गेटवा खुला नहीं। खुला। तो काहे नहीं निकले लो? अरे, एक खुला है। ढेर आदमी यहाँ, आप सब आ रहे हैं। नहीं, समझे नहीं बच्चा। बता दे यार। चला भाई, रास्ता में बताए। पर पूरा बताया नहीं। हाँ यार। गुटखा पर गुटखा झोंक रहा है। ये धर्मराज भैया। हाँ। हर साल 5 रुपये थूके बड़े हिम्मत चाहिए। हाँ। बहुत बड़े हिम्मत है। हाँ। भगवान करे से यार। धर्मराज, तो कहाँ कहाँ देख गया? हाँ। अयोध्यापुर निकल गया, इनका पता चला क्या है? अरे यार, 50 किलोमीटर भैया, सुल्तानपुर भाई, आज पहुँच गया। कहाँ? कहाँ पहुँच गया, इनका बताओ क्या? साहब, मनई बैठा है, का गाड़ी कुत्ता देता है, का गाड़ी, कोनो कुछ कहा था? तो मत मोबाइल बताए, कुत्ता दिया हुआ। पूरा बुचियाइ लिहा यार, तू तो धर्मराज का। धर्मराज माँ बड़को भैया है। जब कहूँ फंसा थे, भैया कह देत है, अब बाकी उनका जौन आटे हरदम परेशान करत रहत। धर्मराज माँ बड़को भैया है। कब से? हमेशा रहे, हमेशा रहिए। हाँ। हाँ। डर के मारा कहा था कि इज्जत के मारा कहा था? हाँ? हाँ। जौने तोका नीक लागत हो, वह समझ के। मान लिया तोका एक प्रश्न चुने को, सही झूठे कहा था कि सही? वह डर वाला मान लिया। हाँ। अच्छा। हाँ। डर के मारा इज्जत करता है। अब ओका पूरा खुल के ना कह पाओ। हाँ। हाँ। नहीं, तोहरे बगलिन बैठा है। और का? गुस्साते ना है धर्मराज वैसे, चाहे जौन। गुस्सा तनको लगबे नहीं करत। हाँ। सिर्फ क्रोध है, क्रोध लागत है। हाँ। हाँ। ए, गुस्सा करे उनका 3-4 साल होइ गया। गुस्सा हाथे से नहीं छूते। हाँ। और का? पहले छुअत रहेन। का गुस्सा? हाँ। केथा से? का करे, मुड़वा पे हथवा रखे हैं यार, का? अफसोस मा। कौन संकट है इनका? अफसोस मा। किराया ज्यादा दे के पड़ गया का? किराया नहीं दिक्कत है। हाँ। किराया तो और 100-150 लागे दे देंगे, ओके दिक्कत ना है। हाँ। समस्या ये है कि चाय पिए गए, दिन की दाल पकौड़ा छाने ना रहा। हाँ। हम तो बगैर पकौड़ा छाने रहा। हाँ। अब ये अफसोस मा हम पकौड़ा ना खाए, बाकी सबको भी पकौड़ा खाए बैठी है। पकौड़ा भी नरसियान है। हाँ। कहो। क्या देख ले, कैमरा पर के भैया। भैया, पकौड़ा भी नरसियान है। नहीं यार, पकौड़ा खाओ। या नहीं कहा, तहाँ पकौड़ा ना पाए, नहीं बिना तो का करे, पेरुआ मुँह लटकाए बैठा। पेरुआ एस? यार, पेरुआ एस कैसे मुँह हो? हाँ। कल्टीवेटर के धन्नी एस पर गए, तो बिना जगाए उठे नहीं। रात भे जागे नहीं स्टेशन पर। पूरा रात जागे, वही समय सोए बस। जब ट्रेन आए, सोई गए। ट्रेन आए, सोई गए। हाँ। पता नहीं, बस तो हमको ज्यादा अच्छा लगा। अच्छा। तो ये बस में बैठा है? हाँ, बिल्कुल बैठा है। अच्छा। बस में बैठा ना है ना। हाँ। बस में तशरीफ रखे हैं। का रखे हैं? तशरीफ। और तू का रखे हैं? हम तो बैठा है। अच्छा। हाँ। ले आ भाई, धर्मराज काका के। अरे हवा ले और का लेबे तू? हवा का घामो ले गई यार। हाँ। चला ठीक है भाई, जय राम जी की। श्री राम, अब फोन छोड़ रखे भाई।